हरियर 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 एकदम से लइका आए ताजा ताजा खेते में से। खाई लो, खाई लो, खूब हुमुक के खाओ, जाना खूब बढ़िया का दूध दियो, एक एक बाल्टी संझा सुबेरे। हाँ, हमार बिटिया पिए, कच्चो पिए, उबाल के पिए, हाँ, जाना उनका खूब दिमाग बाढ़े, और खूब बुद्धिमान हुए, खूब उन्हें प्रोटीन का कमी ना हुआ उन्हें हमरे बिट्टी का। अरे बड़की जिज्जी, तोहरे देवरान जेठान यहाँ हयू? हाँ चटकीला, ही है, ये तनी गैया का पानी ओनी पियावे आ रहन, हरियर हरियर डाले, अपना ये हर कैसे? बड़की जिज्जी, ललका जिज्जी तोहरे लोग के घरा गए रहन, तो मालूम पड़ा कि यही है, तो चली आएन, कुछ बात करे के रहा आप सबसे। बात करे के रहा? का बे हो चटकीला, कोनो बात है का? हाँ ललका जिज्जी, तोहरे जेठान बड़की जिज्जी आ रही एक दिना हमरे घरे, तो कहत रही हमरे देवरनिया के बिटियावा और हमरे बिटियावा कोनो रिश्ता उश्ता हुए बढ़िया, तो चटकीला बताओ। तो एक रिश्ता हमरे नजर में बाटे, उहे आ रहन हम बतावे, हम कहन चली बड़की जिज्जी से बताई दिए, अगर सटे पटे तो अपन भाई कई लिए। किया हो चटकीला, तोहरे केउ नात रिश्तेदार का हुए? हाँ बड़की जिज्जी, हमरे सगे बुआ का लड़का हुए, लेकिन हमार बुआ उआ नाई हई, हमार बुआ फूफा मर गए हईन, उनके जेठ बड़ा बेटवा हईन, पतुआ हईन, और जोन एक लड़को से कहत है बियाहवा करे के, ऊ हईन, बस तीने चार फैमिली हईन, ज्यादा फैमिली मिली नाई हईन। तो हम कहत रहन कि ना हुए बोलवाई लियो, और अपन दोनों जन के बिटिया दिखाई दे, उनहू अपन दिखाई दे, तुहू अपन दिखाई दियो, अगर जो पसंद आई जाए केउनो बिटिया तो अपन दिन तारीख धई के शादी ब्याह कई दियो। वैसे चटकीला, लड़कवा काव करत है? लड़कवा न बड़की जिज्जी कौनो सरकारी नौकरिये करत है। हाँ, अच्छा पैसा कमात है, लाख 1.5 लाख रुपया महीना कमात है। अरे बड़की जिज्जी, कौनो टेंशन नाई है, पैसा वाले पार्टी हैं। तोहरे देवरान जेठानी के केहू के बिटिया का अगर पसंद कइनी है ना तो दूधे का कुल्ला करिहे, दूधे का। इतना अच्छा रिश्ता बतावत है। ये छोटका, तब काव कहत हू अपना? बिहान बोलवाई लिए लड़का वालन के, हैं? लड़की आज देख लिए तोहरो हमरो, जेकर लड़की पसंद आई जाई तौने अच्छे रही, है कि नहीं? घर के दोनों बिटिया हुआ, चाहे तोहार पसंद आई जाए, चाहे हमार पसंद आई जाए। अब चटकीला के बतावे के हिसाब से तो लड़का वाले ठीक ठाक हईन। ठीक बाटे जीजी, तब बोलवाई लियो। हाँ, बोलवाई लियो, तुहू अपन लड़की दिखाई दो, हमहू अपन लड़की दिखाई दी। जेकर लड़की पसंद आई जाई, अपन कई दियावा जाई ब्याह शादी। वैसे तो हमें पूरा विश्वास बाटे, हमरे ही बिटिया के पसंद करिहें, काहे कि शकल सूरत भी अच्छा बा, और पढ़ी लिखी बाटी। अब आज के जमाने में सभे पढ़े लिखा हेरत है। ए छोटका, चाहे तहार बिटिया के पसंद करे, चाहे हमरे बिटिया के पसंद करे, हमें कौनो आपत्ति नाई बाटे। होए तो दोनों हमरे ही बिटिये। अब ठीक बाटे ना चटकीला, बिहान तब फोन कइके अपने बुआ के पतोहिया बेटवन से कह दियो कि ना हुए चला आवे, देखे सुन लिया हमरे बिटियन के। ठीक है बड़की जीजी, हम फोन कइके बोल दियब, अपन व्यवस्था उवस्था किए रहू, पानी पत्ता खाना पानी के। हाँ, हाँ, चटकीला, ओकर टेंशन ना लियो। ठीक है, तब अपन फोन कइ दिहु और हमन के बताई दिहु। ठीक बा हमार जीजी। हे छोटकी, कौनो नीक नोहरा साड़ी वाड़ी धरे है, तो दई दे एक ठो अपने बिटिया का, बिहान पहिनाई के देख देखौआ कराई देबे। अपने बड़े जन के जनबे करत ही, उतना कमातिन धमातिन नहीं कि एक्स्ट्रा साड़ी वाड़ी धरे रही, तो हुए तो दई दियो। अरे बड़की जीजी, साड़ी तो बहुत बाटे, लेकिन कुल पुरान पुरान धुमिल धुमिल बाटे। हाँ, का पहिनैबू? पहिनैबू तो इहे कहिए कि देखो लागत बा जैसे केहू का मांग दुआंग का पहिने बाटिन। और एक ठू बाटे तो हमार बिटियावा पहिन ली, तो अब हम कहाँ से दिए, हमरे नाई बाटे जीजी। चलो ठीक बाटे छोटका, कौनो बात नाई, गौवा गढ़िन केहू से मांग ले, दीदी बहिनी से आपन काम चलाई लेब और का करी। वैसे बड़की जीजी, पानी उनी का पिएबू, का मंगैबू? का मंगाइब हो छोटका, उहे हम बिस्कुट उस्कुट मंगाई ले पार्ले वाले जी, और हमरे का जरूरत आतत है, हमरे छेना मिठाई और रसगुल्ला नाई हम खवा पाइब। ठीक बा जीजी, ठीक बा, त हम चली थे, देखी व्यवस्था कइ दी बिहान के पहिने ओढ़े के, ओकरे बाद फिर आपन घर में देखी का घटा बढ़ा बा, आपन ले आई खाना पानी बनाओ बिहान। ठीक है जीजी, चलो हम आई थे। अरे मटकाओ, तू केतना व्यवस्था कइलियो, केतना बंदोबस्त कइलियो, पसंद तो करे वाले हमरे ही बिटिया करिहे। हाँ, इतना हम अच्छे से ओका तैयार कराई देब, इतना महंगा साड़ी और ज्वेलरी कुल पहिनाई देब ना कि देख के मोह जइहे मोह हमरे बिटिया का। इतनी सुंदर हमार बिटिया बा, तो का इनके छछुनरी बिटिया करिए ठीक है पसंद करिए हमरे बिटिया का आगे? हाँ, हमरे साड़ी कपड़ा कुल बा, लेकिन काहे दिए, काहे दिए, नाई देब हम। हम तो भगवान से मनाइत है, जैसे हम नहकार दियन ना, वैसे जैसे जैसे मांगे ते नहकार दिया, मिले ना इन्हें साड़ी कपड़ा, जानो ऐसे फटा पुटा पहिन के आवे और रिजेक्ट कइ दियन के बिटिया के देखते। कि हमहू अपने बिटिया का तैयारी कराई दी, पहले तो ओका लेके जा पार्लर में, हाँ, ओकर फेशियल वेशियल कराई देबे और गला ग्लो करी, और अबरो बरो बनवाई देबे, सुंदर और हो जाई हमारी बिटिया। हमरे बिटिया गोड़ो धानो नाई बाटी ओकर अठाओ, उन्हें के पसंद करी। पिया जा बहिन जी, पनिया पिया जा। बाबू, पनिया पी लिया। अरे बड़की जीजी, तुहू ना बिस्किट लइके आए बाटू पानी पियावे, त कैसे पिए बेचारा लोग? हम लइके आई रसगुल्ला, घबराओ ना आप लोग, रसगुल्ला का पानी पियाओ। अरे बहिन जी, पीछे। हमरे सबका रसगुल्ला वैसे पसंद नाई है, हमरे सबका इहे बिस्किटिये पसंद है, तो बिस्किटिये खाए के पानी पियब। अरे बहिन जी, आपका सुअर का बीमारी बा का, जौन रसगुल्ला नाई खावा जाता है? नाई, नाई बहिन जी, सुअर उअर हमरे सबके नाई बाटे केहू घर में। रसगुल्ला ऐसे केहू के पसंद नाई बाटे, यही नाते हमरे सबके इहे बिस्किटिये पसंद है। अरे तब आपके नाई पसंद है, वो भैया के तो पसंद होई। भैया, आप खाई लिया। नाई, नाई आंटी जी, हमें भी नाई पसंद है। इहे बिस्किट सही बाय, बिस्किट खाई लिया हमरे सब। गजब बेइज्जती किहिन हमार, हमरे ही जेठानी के सामने। बताओ, इतना महंगा वाला मिठाई हम रसगुल्ला लेके आई, ई नाई पसंद आए इनका सबका। इनका उहे 2 रुपन्नी वाला बिस्किटिया पसंद आए, बिस्किटिया। चला कौनो बात नाई, मिठइया हमार रिजेक्ट कइ दियो ना तोहरे सब है, लेकिन हमार बिटियावा नाई रिजेक्ट कर पइबो। देखते मुँह जाबो देखते। हाँ, रिजेक्ट तो अब मोटका के बिटिया होइहैं, मोटका के बिटिया। बहिन जी लोग, देखा जाए, आप लोग पानी पत्ता के पीछे परेशान ना हुआ जाए। एक काम करा जाए, लड़की लोग के बुलाई दिया जाए, हमरे सब देख लिया जाए लड़की, ओकरे बाद फिर पसंद रही तो आगे का बात विचार करा जाए। हाँ, हाँ बहिन जी, दोनों बिटियन के ले आई था, देख लिया जाए, जौन भी आप पसंद करो वो आपका पतोह। हाँ, तब जल्दी कइ दिया जाए। ठीक है, तब बहिन जी, हम अपने बिटिया के लेके आवत हई। छोटकी, आवत का है, हमरो बिटिया के लिया लाए, वहीं हमरे कमरा में बैठी बाय। ठीक है बड़की जीजी। दीदी जी नमस्ते। खुश रहो, खुश रहो। आंटी हाय। हाय हैंडसम। अरे भौजी, एक ठो संस्कारी, एक ठो मॉडल। अब आपे बताओ कि हमरे लिए कौन सही बाय? देवर बबुआ, तुम्हें कैसन चाही लड़की, ऊ बताओ हमें, वही हिसाब से हम पसंद करी। अरे भौजी, का बतावे का बाटे, ऐसन लड़की पसंद करो कि आपन घर परिवार लेके चले। हाँ, नात रिश्तेदार आवे तो बनावे, खियावे, इज्जत दियाए, ई नाई कि मुँह बनाई के नखरा बनाई कमरा में सूताए। और तुहू जेठान हो, तनी जेठानी का सेवा पानी करें और तहार भी देखभाल करें और तोहरे साथे साथे अच्छे से रहें, ऐसे कुल हमें चाही। ज्यादा हमें हाई फाई नाई चाही भौजी। भौजी, अब हम बताई दिहन आपका, अब आप डिसाइड करो कि कौन सा लड़की अपने घर के लिए सही बाटी और कौन सही पड़ी। हाँ, आप जे बाहर कह देबो कि हाँ, हम वही साक में उनके शादी कर लेब, कोनो शिकायत नाई रही। देवर बबुआ, तब निश्चिंत बैठा, हम जौन पसंद करब ना, तोहरे लिए एकदम परफेक्ट ही पसंद करब, टेंशन ना लियो। हाँ, हाँ भौजी, हमें भरोसा बाटे आपके ऊपर। बहिन जी हो, ई जौन ब्लू कलर के सलवार सूटवा पहिने ही ना, उ हमार बिटिया हुआ है। आ ई जौन सड़िया पहिन के बैठी ही, ई हमार बिटिया हुआ, हमार। अच्छा, अच्छा, ई जौन सलवार सूट पहिने ही, ई बड़ी जन के लड़की हुआ, आ ई आपके बिटिया हुआ छोट, एकदम सकलिया तोहरे खानी देखात है इनका। हाँ, हाँ, बहिन जी, उ हमरे खानी एकदम देखाती ही, हमार कार्बन कॉपी ही कार्बन। आप ऐसे तैसे ना जाना हमरे बिटिया का, बहुत मॉडल हमार बिटिया ही। पढ़ाई लिखाई भी बहुत अच्छे से किए ही, एमए ओमए कुल किहे बाटी हमार बिटिया। हाँ। अच्छा, एमए ओमए कुल किहे बाटी आपके बिटिया, हैं, इतना पढ़ाई किए ही? हाँ, हमार बिटिया बहुत पढ़ाई किए ही, इंग्लिश में ही बात करत ही हमार बिटिया, इंग्लिश में। हाँ, मॉडल हमार बिटिया ही, मॉडल, एकदम हीरोइन। आपके देवर के साथ तो जोड़ी एकदम परफेक्ट बाटे। अब बहिनी, तू कितना पढ़े हियो? दीदी, हम 5 तक पढ़े हई। बहिन जी हो, हमार बिटिया आनी बानी में 5 तक पढ़े बाटी। उतना हमरे मर्दे के कमाई नाई है, इतना परिस्थिति हमार सही नाई है कि इन्हें और आगे तक पढ़ाई। यही नाते 5 तक हमार बिटिया पढ़े ही आनी बानी में। अच्छा बहिन, तब खाना ना बनाई लेथियो? का का आवत है तोहरे बनावे? दीदी हो, हम कुल खाना बनाई लीत है, ऐसन कौनो खाना नाई है कि हमरे नाई आवत है। हमार मम्मी कुल हमें सिखाए ही खाना पानी बनावे का। और चाहे 10 मनई हो, चाहे तीन मनई हो, चाहे दुई मनई हो, चाहे एक मनई हो, चाहे 50 मनई हो, सबके हम बनाई के खियाई लेब। इतना तो हमार मम्मी सिखाए ही हमें। अरे करिया माई, तू केतनो आपन उतनो, पसंद तो हमरे बिटियवे के ही करिहे और कई लिहे ही लगभग। हाँ, देखो कैसन टुकुर टुकुर ताकत बाटे लड़कवा हमरे बिटियवा का। हाँ बहिनी, लड़का जब इतना पढ़े लिखे है, सरकारी नौकरी करे है, तो उन्हें पाँचवीं फेल लड़की का पसंद करी कि जौन हमार बिटिया एमए ओमए किहे बाटे, ओका पसंद करी? उ तो खाना पानी पूछत बाटी कि बनाई लेथी कि नाई बनाई लेथी, वैसे तो उनके घर में नौकर चाकर ही। आ सिलाई कढ़ाई इहो कुल तोहरे आवत है बहिनी? हाँ, हाँ, सिलाई, कढ़ाई, बिनाई सब चीज आवत है हमरे। और पार्लर वालर? नहीं, उ तो अभी नाई सीखे है पार्लर वालर। अच्छा, अच्छा। तो बहिन, खाना ना बनाई लेथियो? खाना तो नाई, लेकिन मुँह बनाई लीत है हम। हाँ, वीडियो और रील बनावे के टाइम पे ना मुँह बहुत बढ़िया बढ़िया हमरे आवत है बनावे। और कौन जरूरी बाटे खाना वाना बनावे के और सीखे के? हम खाना जहाँ जाब तहाँ थोड़ी ना बनाइब कि तो हमार दुल्हा बनाई, और कि तो नौकर चाकर बनाई, या फिर जेकरे भूख लागी सोरा दही गज करी ऊ बनाई और हम खाब। पार्लर वालर, सिलाई उलाई, ई कुल नाहीं सीखे है? कुछ सीखे हो कि नाहीं? पार्लर, सिलाई, ई का हो करब हम सीख के? अरे हमार मम्मी एतना पैसा वाले घरे शादी करिहैं ना कि हमें कौनो चीज के जरूरत नाहीं पड़ी। हाँ, नौकर चाकर अइहैं, हमार ब्लाउज उलाउज लइके जइहैं, सीहैं फरिहैं, पार्लर वाला खुद हम चल के आई हमें तैयार करे। कौन जरूरी बाटे पार्लर और सिलाई सीखे के? अच्छा बहिनी, तू परिवार लइके चलबू अच्छे से? परिवार हम नाहीं लइके चलबै, हमार जेकरे साथे शादी होई ना, बस हम उही के लइके चलब और उही के करब। उ हमार सुनी और हम ओकर सुनब, बस। ओकरे बाद ना हम केहू परिवार के वन्हे सुने देबै और ना हम सुनब। भौजी हो, तोहरे ऊपर छोड़े है, अब तू ही हमार नैया पार लगायो। देवर बबुआ, टेंशन ना लियो, हमरे ऊपर भरोसा रखाओ। अच्छा बहिनी, तू बताओ, तुहें परिवार पसंद है कि नाहीं पसंद है? परिवार लेके चलबू कि नाहीं? दीदी हो, हमें परिवार पसंद है, हम परिवार लेके चलबै। सबसे बड़ा धन दौलत आपन परिवार हुअत है, अगर उहे नाहीं साथ रही तो धन दौलत भी सब कुछ बेकार है। हमें लड़की पसंद है। जानत रहन हम, जानत रहन हमरे बिटिया के पसंद करिहैं। अब एतना पैसा वाला, पढ़ा लिखा घर वाले, उ गवार छाप के थोड़ी ना पसंद करिहैं, करिहैं तो हमरे बिटिया के ना। हम तो जानत रहन। मांग टीका लेके आही, जौन लड़की हमें पसंद ही, उही के हम मांग टीका लगाए दीत है। ए बिटिया, मुड़वा अगवा कइले, आवत ही तहार जेठान तुहें मांग टीका पहिनावे, तुहें पसंद कइलिन बिटिया। हाँ, हाँ, मम्मी, हमहू विश्वास रहा कि हमें ई पसंद करिहैं, ई करिया माई थोड़ी ना। बहुत खुशी भा हमें कि हमरे बिटिया के नाहीं तो हमरे देवरानी बिटिया के तो पसंद किहिन। अब आखिर उहो तो हमरे घर के ही बिटिया हुए ना, तो बहुत खुशी भा हमें। आओ, आओ जेठानी जी, जल्दी से पहिनाई दो हमें जौन पहिनावे के बाटे। हमार दोस्त लोग वेट करत हिन, जाए बा हमें पार्टी में। बैठ जाओ बहिनी, तुहू बैठ जाओ, कब से खड़ी है यू। अरे दीदी, हम ठीक है, हमार मम्मी सिखाए हैं कि अपने से बड़ा अगर केहू बैठा हुए ना तो उनके नीचे ही बैठो, उनके बराबर मत बैठा करो। हमरे देवर बबुआ के लिए ना ई लड़की एकदम परफेक्ट ही, हमें इहे लड़की पसंद ही। अब बताओ देवर बबुआ, परफेक्ट पसंद किए है कि नहीं तोहरे लिए लड़किया? हाँ, हाँ भौजी, एकदम परफेक्ट है, हमें पसंद ही लड़की। इनके संस्कार हमें बहुत अच्छा लागे, इनके मम्मी ना बहुत अच्छा संस्कार इन्हें दिए हैं, हमें बहुत अच्छा लागे। हमें उतना पढ़ी लिखी लड़की चाहबो नहीं करी, हमें ऐसे ही लड़की चाही। ए बहन जी, आप अपने बिटिया का बहुत अच्छा संस्कार दिए हो, तो इनके बात विचार और संस्कार देख के ना तो हम तो मोह गए मोह। ऐसन बात बोली ना कि हमार दिल जीत ली। ऐसन बात बोली कहीं कि हमें परिवार चाही, हम परिवार लेके चलब, सबसे बड़ा अपन धन दौलत परिवार हुअत है। तो हमें इनके ई बात बहुत अच्छा लाग। और हमरे परिवार के कमी बाटे, हमरे परिवार ज्यादा नाय है, तो ये अगर आए जइहैं हमरे घर में, हमारे परिवार लेके चलिहैं तो बहुत अच्छा रही। बहुत खुशी भय बहन जी, जौन हमरे बिटिया के पसंद किया हो या काबिल हमरे बिटिया के समझे हो। लेकिन जौन सही बा ना बहन जी, हम आपके बताए दीत है, हमरे सब बहुत मिडिल क्लास वाले है, एक दान दहेज हमरे सब ज्यादा दे ले नाई पाइब। बिटिया हमार पढ़े लिखे ही उतना नाई ही, आपके देवर बबुआ पढ़ा लिखा ही, तो अबहिन सोच लियो, कुछ बिगड़ा नाई है। बहन जी, दान दहेज हमरे सबके कुछ नाई चाही, जौन भी भगवान दिए हैं ना, हमरे सब वही में खुश है। दान दहेज कुछ नाई चाही, बस आप खाली आपके बिटिया चाही, बिटिया, और आपके बिटिया के हमरे सब ना एकदम से पसंद कर लिए है। अब वो चाहे जैसे भी हैं, हमरे सबके पसंद ही। फिर से, फिर से हमार गजब बेइज्जती, और हमरे साथ साथ हमरे बिटिया के भी बेइज्जती। ऐसे नहीं हो सकत है, ऐसे नहीं हो सकत है। मने इनके सबके अखिया पे रतौनी आवत बाटे, नहीं देखात है। हैं? इतनी करिया कुलाटी लड़की के पसंद कैली, इतनी सुंदर सागर लड़की के छोड़ के। ऐसे कैसे होई गए? ऐसे कैसे होई गए? हमरे नहीं समझ में आवत है। हमरे बिटिया का कैसे रिजेक्ट कई दीन? हैं? पहले मिठाई हमार रिजेक्ट कीन, अब हमरे बिटिया का। ऐसे नहीं होए देब हम। चलो ठीक बाटे तब बहिन जी, चलो अब खाना पानी खाई लेवा जाए। अरे बहिन जी, खाना पानी के तू में परेशान ना हो, खाना ना खाए का है। अगले महीना में ना 15 तारीख के शादी के दिन धराई दीत है। अगले महीना में बारात लेके आई तो फिर अपन देवरान बनाए के ले जाब आपके बिटिया का है। हाँ, हाँ, जरूर। चलो देवर बबुआ। हाँ भौजी, चला। चल बिटिया, चल, चल, पूरे गांव मोहल्ला में लड्डू उड्डू बांटी आवा जा, चल। हाँ अम्मा। मम्मी हो, तुहे मालूम बा ना कि हमें ना नाई पसंद बाटे। इनके लोग के हिम्मत कैसे बा हमें ना करे के, हमें रिजेक्ट करे के? हमें वो लड़का बहुत पसंद रहा मम्मी, शादी करब तो वही से करब, नहीं तो हम अपन जान दे के बता दी जाए। अरे बिटिया, ऐसे कैसे तू जबरदस्ती शादी कर सकत हो? उनने तो ओका करियठी के पसंद तोर बनाई के रहब, चाहे जौन होई जाए। हाँ, अब तो हमें चाहे जौन करे के पड़े, शादी तो अब हम अपन बिटिया के ही कराइब ओसे। चाहे जौन करो मम्मी, हमें तो शादी वही से करे के बाटे, हमें उ लड़का चाही तो चाही बस। आज तक हम अपने बिटिया का कौनो भी चीज के लिए ना नाई कहन, जौने चीज के लिए मुंह खोलिस हम ओका दिहन, त आज हम अपने बिटिया का ई नाई देब इतना बड़ा खुशी? हम दियब, दियब हम अपने बिटिया का, चाहे जौन हमें काहे ना करे के पड़े, हम करब। 15 दिन बाद। बिटिया हो। अम्मा। बिटिया हो, झाड़ू लगाई के ना गोबर से पूरा अंगना लीप डारो। हम गांव मोहल्ला के मेहरारू के बोला लाइत है, आज चाउर पछोन्ना करावे के बाटे, ठीक है? ठीक अम्मा, हम गोबर से लीप दीत है। हाँ बिटिया, कुल लीप ऊप दिया, और चौरो ओरो भी पछरुआवे के बाटे, और पछोर छोड़ दी, बिहान परों से फिर नात रिश्तेदार जुटे लगी हैं, सदिये कई दिन रहि गा बाटे, तो एका कुल कइ डारो बिटिया, हम बोला लाई से पूरे गांव मोहल्ला के मेहरारून के। ठीक है अम्मा, आप जाओ, हम टेंशन ना लियो, हम कइ दीत है यहाँ पे। हाँ बिटिया, कइ लियो, हम आवत है। हाँ, बहुत खुश है ना महतारी धिया, हमरे बिटिया के खुशी छीन के तोहरे सब है, लेकिन ई खुशी ना अब ज्यादा दिन तक नाई रही। हाँ, बस 15 दिन और शादी बा ना, देखित है तोहरे बिटिया के शादी होई कि हमरे बिटिया के शादी होई, ई तो अब वक्त ही बताई। जितना खुश होए के बा ना, खुश होई लियो, आगे तोहरे सबके रौनक बा, रौनक। अरे मोटका दुलहिन, काहे इतना उदास हू, काहे मुँह लटकाए बाटू? इतना अच्छे घरे तोहरे बिटिया के रिश्ता भय बाटे त हंसी खुशी से रहो। अरे दतहा चाची, एक एक दिन दिना बीतत बाटे बियाहवा के। आज 15 दिन, बिहान 14 दिन, ऐसे करेजवा फाटत है, फाटत। बिटिया कब देखत देखत बड़ी होई जाती, पता नहीं चलत बाटे। बताओ, 14 से 15 दिन का और मेहमान है, ओकरे बाद हमार बच्चा पराई होई जइहैं, पराई। अरे तो बड़की जीजी, कौन इतना जल्दबाजी बाटे? रहे दियो, अपने बिटिया के यहीं राखो, तू इतना मोह माया लागत बाटौ ना हुआ, रहे दियो, हम अपने बिटियावा का कई दिए बियाहवा। अरे ललका दुलहिन, ऐसे हर महतारी के साथे हुअत है, एकरे मतलब ई थोड़ी ना कि बियाह सब कैंसिल कइ दिया था, नाई कराता है। हर महतारी का करेजा खुरचत है कि हमार बिटिया जात बाटी अब दूसरे घरे, आपन घर पराया होई जाई, सबका खुरचत है। तो ई बात तू गलत बोलत बाटू, काहे अपने बिटिया के कइ देबू? अरे नाई, बहुत ज्यादा ही मोहात ही ना बड़की जीजी अपने बिटिया के, तब कहत है। और न का हमार बिटिया कौनो बेकार बा केहू से, ओकरे आगे पीछे हजार लवंडे गिरत हिन, चुअत हिन, उ नाई तो दूसर केहू करी। हम तो ऐसे ही बोलत रहन, या मोहात ही अपने बिटिया के नाते। अरे हमारी अम्मा, जौन तोहरे ऊपर बीतत बा ना, उहे हमरो ऊपर बीतत बाटे, लेकिन अब का करी हम, का करी? हे छोटका, तू आज हमें नाई समझ पावत हू, लेकिन भगवान तुहू के एक ठो बिटिया दिए हैं। जब अपने बिटिया का दिन ठिकाना शादी के रखबू ना, तब वह दिन सोचबू कि हाँ, बड़की जीजी के करेजवा पर का बीतत रहा। नीक सहुरवा तू सिख्यु मोरी बेटी, राख्यु वचनिया हमार जी। बाबा के देसवा बीरान होई जइहें, जाए के तुहें देख लिया, मटकना का बुलुक्का चुआवत बाटी, बुलुक्का। अरे जौन सहूर बाटे न तोहरे बिटिया का कि 2 से 3 दिन नाई ससुरारी में गुजर होई। हाँ, भगाई जइहैं करियठा भगाई। हाँ। चलो, बिटिया के बियाह तो अच्छे से धूमधाम से निबुक गा, कौनो दिक्कत नाई है। अब चली अपने बिटिया का विदाई का तैयारी कराई दी, उन्हें तनी सहूर अहूर सिखाई दिया, ससुरारी में पहिला दिन कैसे काव करे के बा, काव नाई करे के बाटे। चल के अपने बिटिया रानी का कुल समझाए सिखाई दिया। बिटिया हो। हाँ अम्मा। हैया देखो, नील के अटैची में ना गोड़ धरौआ साड़ी बाटे 50 ठो। अपने जेठान के बताई दिहु और जेका जेका कहिए एकर साड़ी दे दे के गोड़ धई दिहु, ठीक है? ठीक है अम्मा। अउ कुल देखो, कुल सिंगार का सामान धरा बाटे, जूरा हुए, नाखून पालिश हुए, लाली लिपस्टिक हुए, ओका जितना तोहरे नात रिश्तेदार पौनी पर्दा आए रही है ना, सबके बार बार झाड़ के नाखून वाखून लगाए दिहु, कलर वलर कुल बाटे, मेहर ओहर सबके लगाए दिहु, हाँ बिटिया। ठीक है अम्मा। अपने बक्सवा में तलवा नहीं लगाए हूँ, वही तो है ललका जौन पर्सवा बाटे, हैंड पर्सवा, वही में ताला बाटे, अपन ताला मार के वही पर्स में चाबी रखे रहू, ठीक है बिटिया? ठीक है अम्मा। अब बस अब खुपरा तहारू लहंगा वहंगा बाटे, जौन पहिन के अब विदाई हुई, ओका पहिनाई दिहे तहार मामी, तैयार कर दिहे। ठीक बा बिटिया, टेंशन ना लिहू। हे बिटिया, जैसे जाती वैसे इज्जत के साथे रहू, कौनो शिकवा शिकायत के मौका ना दिहू, ओरहन ओरहन नाई हमें मिले के चाही। जैसे सहूर सिखाए है वैसे रहू, नाई कि अपन संस्कार भूली जाई, अपन संस्कार ना भूलियो, चाहे केतनो अमीर घरे तहार बियाह काहे नहीं हुआ त बाटे, कबो भुलायु ना कि हम गरीब घर के बिटिया होए, गरीब घर से आए हई। नाई भूलबे अम्मा हम आपन संस्कार, जौन संस्कार दिए हु हम कभो नाई भुलाबे। हाँ, इहे उम्मीद हम रखी थे बिटिया तू से, आपन संस्कार ना भुलायु। अब बिटिया हो, सुबेरे जल्दी उठियो, जल्दी उठ के आपन नहाए धोए के पूजा पाठ कई के ओकरे बाद सबके जितना तोहरे घर में सब बड़ा होइहैं तू से सबके गोड़ धई लिहू, गोड़ धई के आशीर्वाद लई लिहू, ओकरे बाद चाय नाश्ता बनाई दिहू जौन तोहर जेठान कहिए। चूल्हा उल्हा छुआई होई, गानी तोहरे वही साड़ी के अचरा में बांध दिए है, गानी डाल दिहू, ठीक है? अच्छे से रहियो, केहू के बाती के पलट के जवाब ना दिहू, एक काने सुनी एक काने उड़ाए दिहू, अपने से बड़ा सबके लिहाज किहू, ठीक है? ठीक है अम्मा। अपने जेठान का अपन जेठान ना मानियो, बड़ी बहिन मानियो, बड़ी बहिन। हाँ, ऐसे मान सम्मान देबू ना तो तुहू के, तुहे छोट बहिन मनिहैं, अच्छे से रहिहैं और रखिहैं तुहे, ठीक? हाँ अम्मा, उ कुल तो ठीक बाटे, लेकिन हमें तुहे छोड़ के जाए का मन नाई कहत है अम्मा। अरे हमारी अम्मा, हम कैसे रहबे तोहरे बिना? ना रोआ बच्चा, ना रोआ, का करबू? बिटिया के जन्म जिए लिहे बाटे, ओका एक ना एक दिन विदा होए के पड़त है। त तुहू जाता बाटू अपन बाबुल के देस सूना कई कई। ना रोआ बिटिया, रोआ ना। ना सोचा शादी ब्याह होई जाता बा तो नाई आना पठाइब। एक हफ्ता बाद फिर लिया लाइब, एक डेढ़ महीना राखब त फिर विदा कई देब। हाँ, बान्ह थोड़ी ना लिहे एक दिन तुहन। बिटिया हमार, टेंशन ना लियो। हाँ बिटिया, टेंशन ना लियो, अम्मा तहार लिया लइहैं। आ जौन जौन तहार माई सहूर सिखाए हैं ना, ओ कुल किहू बिटिया, शिकायत का मौका ना दिहो अपने अम्मा का। नाई मामी, कभो नाई देबै। अच्छा बिटिया, मामी तुहार तुहे तैयार कर दिया थी विदाई के लिए, सब हाउ हाउ किहे बाटे बाहरे। जाई देखी हम और का बर विदाई के ओहर चलत बाटे, अपन निपटाई दिए। और यहाँ तू मामी तोहार तैयार होती, तैयार हो जा, ठीक? ठीक है अम्मा। ए भौजी, हम तो भुलाए जात रहन, अच्छतिया बनभे नाई किहन। आ चलती तनी हमरे कमरवा में हुई, अच्छत गोनी बाटे, ओका कुल बान वान देतन, कोई छेक चाउर और भेली वेली डाल के, ओकरे बाद आओ तो फिर बहिनी का तैयार करो। ठीक है दीदी, चलो। बिटिया हो, अब ऐसे अच्छा मौका मिली नाई, भले शादी काहे ना होई गा बाटे, लेकिन इन्हें हम विदा नाई हुए दिया भाई। हाँ, रुमाल लाए है, वही रुमलिया में बेहोशी का दवाई मिलाए है, एका सुंघाई दियो और ले जाए के संडास के बाथरूम में बंद कर दियो और कड़ी लगाए के ताला मार दियो, कि जानी ना पाई कि कहाँ बाटी। हाँ, और कह देवा जाई, हल्ला कह देवा जाई कि भाग गए कोनो लौंडा के साथ है, दूसरे का है, ठीक? हे मम्मी, सदिया तो होई गए ना, अब का करत बाटू? पहले तो कुछ कही नहीं पाई, कहत रहू शादी नहीं होए दियब, अब विदाई रोक के का कइ लेबू तू? अरे बिटिया, बियाहवा भले ही करिए ठीक होई गवा संघरिया, लेकिन इनके विदाई थोड़ी ना होई, विदाई तुअर होई तुअर। हाँ, समाज में मुँह देखाव बा कि नहीं उनके सबका? हम चढ़ाए बजाए दियब, ऐसन बोल दियब ना कि तुहे लइके जाही के पड़ी उन्हें सबका। हाँ, ते खाली बस जौन कहा थी उहे कर। चल रुमाल लेके आई, रुमाल सुंघाए का और खींच के लेके चल, ओका बाथरूम में बंद करा जाए। ठीक है मम्मी, चल। अच्छा बहिन जी, जौन भूल चूक होई माफ खुश होइ गए है। अब देर ना करो, दुलहिन के जल्दी से विदा करो, हम लइके जाई अपन देवरान। हाँ, हाँ, बहिनी बोलाइत है। भौजी, हे भौजी, ले आओ बहिनी के। हाँ दीदी, लइके आइत है। हे बड़की जीजी हे। का होइगा भौजी, काहे अकेले आइ गयो? बहिनी के नाहीं लायो? अरे बड़की जीजी, बहिनी नाहीं है कमरवा में, पूरा घर छान मारेन, कहूँ नाहीं है बहिनी। नाहीं बाटी, कहाँ चली गई? अरे देखो, कहूँ कहूँ कमरा में कौनो बैठी हुई। जा भौजी, जाओ। अरे भौजी, कौनो ऐसन कमरा नाहीं बचा है, कुल कमरा में हम देखेन, कहूँ नाहीं है बहिनी। अरे बहिन जी, कौनो कमरवा में नाहीं है, तब कहाँ गई दुलहिन? गई, गई, फरार होइ गई तहार देवरान। हाँ, संस्कारी देवरान हेरत रहिउ ना, बहुत संस्कारी रही, पोति गई करिखा अपने माई के मुँह पे। अरे छोटकी, ई का बोलत है? उहे बड़की जीजी, जौन सच्चाई बाटे, बहुत संस्कारी रही ना तहार बिटिया, बहुत उतान रहू, बहुत अपने बिटिया के ऊपर गर्व करत रहू ना, पूरा गर्ववा तोड़ के चली गई तहरे मुँह पे करिखा पोति के। चुप होइ जा छोटकी, हमें अपने बिटिया के ऊपर पूरा भरोसा बाटे। हमार बिटिया हमें कबो धोखा नाहीं दे सकत। ई कुल कांड हमार बिटिया नाहीं कर सकत ही, समझू कि नाहीं? चुप्पे रहा, कहूँ गए होई, हर हर होई कौनो कमरा में। अरे बड़की अम्मा, ई तहार भरम हुआ भरम कि तहार बिटिया तुहें धोखा नाहीं दे सकत ही। अरे उ दीदी जौन करियठी रही ना, बहुत चुप्पी रही, बहुत। हाँ, हम अपने आँखी कतना दाईं, कतना लड़कन के साथे घूमत टहरत, बोलत बतुआत फोने में पकड़ेन है, लेकिन हाथ गोड़ जोड़ कर पैसा ऐसा हमें खियाई के ना हमार मुँह बंद कराई दियत रही। हम तुसे कह नाहीं पावत रहेन बड़की अम्मा, और कहबो करतेन ना तो तोहरे आँखी पे तोहरे बिटिया के पट्टी बन्हा रहा, बिलगाबे नाहीं करस, हमार बात मनतबे नाहीं करती, ई नाते हम नाहीं बताएन। अरे बाप रे बाप, एतनी छुपा रुस्तम रही दादा, ओए, जौन मुँह पे करिखा पोत के शादी ब्याह कई के भाग गई। अरे बहिन जी, ओहि दिना हमरे बिटियावा का रिजेक्ट कई के तू संस्कारी देवरान हेरत रहिउ ना, देख लिउ ना केतना संस्कारी हई। अरे आज हमरे बिटिया के पसंद किए होतिउ ना, तो अब तक पहुँच गए होतिउ घरे बारात लइके। अरे, ई तो बड़ा गजब होइगा, जौन बेइज्जती भई, नात रिश्तेदार से पूरा घर गचागच भरा बाटे। कौन मुँह लगाए जाई अब, का जवाब दिया भाई कि दुलहिनिया काहे नाहीं आए, हैं? अरे भैया, हमार कुल ऑफिस का केतना कुल दोस्त आए हैं, कुल का सोचिहैं हमरे बारे में भैया, बड़ा बेइज्जती होई गए। गाँव गढ़ी के लोग काव कहिहैं, एतना मान सम्मान हमरे घर का है, पूरा मान सम्मान ई तो हमरे घरे भी पहुँचिस नाहीं, दुलहिन आउ मार के मिट्टी मिलाई दिहिस। हमरे सबके इज्जतिया चला जाई, जे तो ऐसे बारात हमरे सब लौटाए के बिना दुलहिन के चला जावा जाई तो। बहिन जी, इज्जतिया बचाए सकत हूँ, अगर बुरा ना माना तो हम एक बात कही। बतावा जाए, कैसे हम इज्जतिया अपन बचाए सकी थे? बोलो ना। अगर आप सबका अपन इज्जत बचावे के बाटे, दुलहिन लइके जाए के है, तो हमरे बिटिया के ले जाए सकत है। हाँ, लइके जाओ, अपन इज्जत बचाए लियो, बच जाई इज्जत। भले शादी वनसे काहे ना भय रहा, लेकिन अबहिने सेनुर दान कइके हमरे बिटिया के लइके जाए सकत है, हम राजी है। हाँ, हाँ, ई सही कहत बाटू। हमसे बहुत बड़ा गलती होई गए, जौन वह दिन हम उन्हें पसंद कइ लिहन, हमें नहीं पसंद करे के रहा। हमें तो लागत रहा कि वह बहुत संस्कारी है, लेकिन वह संस्कारी नहीं, वो तो निहायत एकदम से बज्र निकली दादा। बहन जी, ऐसन कुछ ना बोलो हमरे बिटिया के बारे में। हमार बिटिया ऐसन कुछ भी नहीं कह सकत ही जैसे हमार सिर झुक जाए। हमें पूरा यकीन बा अपने बिटिया के ऊपर। हमार बिटिया कहूँ फंसी गवा। अबहिने फंसे के रहा आपका बिटिया का, हैं? हमार इज्जत पूरा पानी में, मिट्टी में मिलाई दी। तनिको भर केहू के बारे में सोची नहीं कि का इज्जत रह जाई। अरे बहिन जी, अब बात बात करे का टाइम नाहीं बाटे। आप सही कहत बाटू, अपने बिटिया का भेज दियो। आपका बहुत बहुत धन्यवाद, आप हमार इज्जत बचावे के लिए अपने बिटिया का भेजत बाटू। हम अबहिने सेनुर दान कराई के आपका बिटिया का अपने भाई के मेहरारू बनाई के लेके जाइत है। अम्मा, ए अम्मा, गुठली, ई तो हमार गुठली हुए, गुठली। अरे राम जी, ई कहाँ से आइके फाट परिस? अरे बिटिया, ताला नाहीं लगाए रहिउ का, कड़िया लगाई का? मम्मी, कुल लगाए रहेन, ई कैसे आई गे मम्मी? अरे बिटिया, ई कुल का सभे कहत बाटे कि तू भाग गए रहिउ केहू दूसरे का साथे, तू दूसरे से फोने पे केहू से बतुआत रहिउ, ऐसे ही ललकी बिटियावा कहत बाटी, ई कुल सही बा बिटिया? अरे अम्मा, हमरे साथे बहुत बड़ा हम इनके बिटिया के आपन बिटिया के जैसे मानत हई। हम दुई आँखी कभो नाई देखेन कि हमार बिटिया नाई हुई, हमारे देवरान के बिटिया हो। आ ये देवरान जेठानी के बिटिया के एतना फरक करत बाटी, इन्हें देख लिया। का बहिन जी, एतना गिर जाबू, हमरे सब कभो नाई सोचे रहन। ई कुल हरकत काहे किहू आखिर? आय तोहरे ही घर के बहिन बिटिया रही ना, मने ऐसे कुल इज्जत उछाल जात है बहिन बिटिया के। हमार बड़की जिज्जी, मोर बड़की जिज्जी, हाथ जोड़ी थे, माफ कइ दियो हमें। हम अपने बिटिया के प्यार में बहक गए रहन, बहक। ओहि दिन जब हमरे बिटिया के रिजेक्ट कइके चली गइन, त हमार बिटिया जिद करे लाग कि हम बियाह करब त उहीं से करब, उन्हीं से करब। उन्हें कैसे सेलेक्ट कइके चला गइन, पसंद कइके चला गइन, हम इतनी खूबसूरत, हमें कैसे रिजेक्ट कइ दीन? त हम बहक गए रहन, हम बहक गए। हम सोचेन आज तक जौन हमार बिटिया मांगिस हम दिहन, आज हमारे बिटिया कैसे कैसे नापसंद कइके चली गइन। हमार बिटिया अब वही कहत बा शादी करे के, त हम वही से कराइब। इही नाते हम ऐसन हरकत कइ दिहन। बिटिया के प्यार में हम बहि गए रहन। हमें माफ कइ दिया बड़की जिज्जी, हमें माफ कइ दिया। हमार बिटिया चाँद सितारा मांगी त चाँद सितारा लाई के दइ देबू, एतना प्यार में बहक गए हयू। बड़की अम्मा माफ कइ दिया, ई कुल जौन भा है ना कुल हमरे नाते भा है, हमरे नाते मम्मी ऐसन कदम उठाई है, हमन के ऐसे नाई करे के रहा दीदी के साथे। तोहरे लोग के का लाग कि ऐसे कइके हम तुहें अपन देवरान बनाई के लइके चली जातन? एक ना एक दिन ना सच्चाई सबके सामने आवत। उ तो एको दिन नाई भय, एको घंटा भी नाई भय, आई ग ना सच्चाई। चलो बहिन जी, जौन भय तौन भय, अब तोहरे घर के मामला बाटे, सबे समझो। अब हमरे देवरान के करो विदा, हम लइके जाई। ठीक है बहिन जी।